ज्यादा गुंडई करे। साहब, हाथ ना लगाएं। ये बताओ पहले आपके पास का सबूत है? हैं? का सबूत है? ये जाकर रिपोर्ट लिखाए तुम्हारे खिलाफ कि हाँ, तो हमहू लिखावत है रिपोर्ट, हमहू रिपोर्ट लिखावत है कि हमरे घर में डाका डाल। बतावा साहब का, हमका कल्लू मारेन कि नाहीं? कब तोहका कल्लू मारेन यार? एक काम करो, चलो जेल में तो बताता हूँ तुमको। जो 420 का केस लगाऊंगा ना, केस लगाऊंगा तुम्हारे ऊपर ना, तो ये करना भूल जाओगे। सारा कपड़ा ऐसे फेंक देइ है। ए, देखा तनी सही लागत है कि ना हम? सही तो लागत बाटे, मगर कहाँ जात बाटे? अरे तनिक जात है दोस्त के साथे घूमे। घूमे जात बाटे? हाँ। अच्छा, 1 मिनट रुक जा फिर। No, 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 no. है ना, ल्या। ई का बा? अरे पेट के दवाई है, खाई ल्या ना, जना कि पेट ओट ना खराब होए। अब उतनी दूर जात बाटे, उल्टा सीधा खाबे करब्या, फिर अउब्या हमें इनका चार बात सुनउब्या, हमार पेट पिरात बा, ई बा, ऊ बा, काम धंधा कुछ करबे ना करबे, फिर गुस्सा लागे, लड़ाई झगड़ा होए, का मतलब वाला, पहले न खाई ल्या। त कितना हमार ख्याल रखत है। बस अब ठीक है, आप जाते। कहाँ जात बाटे? का बात? नींद के गोली खवाए या नींद आवइ है, चला सोवा, आराम करा। नींद की गोली? हाँ। हमका मूर्ख समझत रहू का? क्या ही चपका ली रहे हैं। हमका डाउट रहा ना थोड़ थोड़ कि तू हमरे साथे जो ना गद्दारी कर सकत। बहुत दिमाग लगाया, मगर दिमाग लाग नहीं। हम तोसी ज्यादा चलाक है, ई बिना पनिया में पहले से घोर दीन रहे। हम जानत रहे कुछ ना कुछ तू कलाकारी करबे, ऐसे सुखते थोड़ी मान जाबे। चला यहीं सो, उठा तो पउबे ना तोका हम। बहुत घूमे जाइए, हमका ना लिया जाइए, अपनो घूमे निकला रही है बहुत। अरे रे, बाथरूम का जरे। का हो भगत, केहू मार लेहन का? अरे यार, मजा लेबे अब तू, हम जानता ही। अरे पड़ोसी है ना। केहू मार दीस का? नाही यार, मारिस केहू ना है। तब? गिर गए गाड़ी लेके। अच्छा, तब तो यार खर्चो भव होए ढेर। यार, ये गठिया फूट गया है। अच्छा, खूब तो खर्चो भव होए तब तो यार तोहार। हाँ यार, एक्सरे कराए है, ओकरे बाद जान तो चार ठी टाँका लागा है, मतलब कुल मिला के 2-3 हजार खर्चा होई। अच्छा, लेकिन हमरे पास एक आइडिया है, जौने से तोहार जितना खर्चा भा है, सब निकरिए। आइडिया? हाँ। अरे, एमा चोट लाग गया, पैसा हमारा खर्चा बा, कैसे तो तोरे दिमाग के समय पूरा खर्चा निकल जाई? खर्चा निकल जाए, प्लस तोहार दवाइयो करा दिए फ्री में। कौन दिमाग हो? अरे यार, तोसी अच्छा क्या है, बताई दे यार भाई, वैसे हमरे पास वही पैसा ना, कड़की में चलत है। जौन तोहार पड़ोसी है दुश्मन। के? कल्लुआ। हाँ, बा तो दुश्मन, उ थोड़ी हमारी दवाई कराए यार। अरे यार, कराए ना, हम तो कहते चला जा पुलिस के लगे एफआईआर कराए दे कि कल्लू हमार गोड़ तोड़ देहे हैं। नाही यार, तुमका लगत है और फंसवावत है। फंसे ना, फंसबे ना यार, जानत ना यार तू। हाँ, तो पुलिस वाले कहिए कहाँ मारन, कैसे मारन, का बतउबे? हम अही ना। और नकार देता हो? अरे यार, हम कहत ही, जे काव कथी मारे रहत है, उ तो नाही बोलबे करत है ना। हाँ यार। केहू कौनो जुर्म कर रहा, तू कहत है कि हाँ, हम करे यही, सब नाही बोलत है ना, तो उन्हों फंसा दे है। बढ़िया तो आए दवाइयो कराई है और कह दे का आवत है हमका उ मुआवजा चाहिए, हमारा जितना खर्चा भा है। बात तो सही कहत है, लेकिन यार अगर पुलिस गवाही मांग ली तो केका लग जाब देखावे के? गवाहिया देवा। हम के था भी नाही, हम चला चलब। पक्की बात करता है कि झूठ बोलता है? मतलब यार, हम ता हेल्पो करते हैं, भगवान हम विश्वासो करे लायक ना आई ना। बतिये सही कहत है यार, यही बहाना में दुश्मनियो निकल जे। तो फिर तोहार दो दो फायदा होता है, दवाइयो फ्री में होता है और पैसो निकल जाता है, और तो और तीसर का जान ले दुश्मनी साध लेबे एकदम। लेकिन सथवा चला चलबे फिर हमका यार गाड़ी बैठाएगी। देखा, अगर दो जने चले होए ना, तो हुआं फंसे के चांस रहे। अरे फंसे का यार, तुरंत ही लगते बताए दिया जानता है। हाँ, हम देखे मारे नहीं। जानता है, अगर हम जाबे ना, तो कहीं ये दिमाग रहे होए, तो हुआं हमहू फंस जाबे, एक कैदी से एक कैदी तुहू फंस जाबे। समझा बात का? तो अकेल तो हम गाड़ियों में चला पाओ, चला जाई। घरे में तोहरे केहू है ना? अब यार मेहरारू है, मेहरारू थोड़ी लिया जाए पाए यार। भाई देखा, हम लिया है ना जाए पाऊ, दिमाग देख रहा, दिमाग दे दे यही। बाकी अब करा चाहे जिन करा, तोरे ऊपर है, हम सबूत तौर पे चलब बस। चला ठीक है, जब फोन करब लेकिन आ जाया। हाँ बिल्कुल आ जा भैया। हम जाते हैं टमटम से, मैं FIR लिखवाया हूँ। हाँ ठीक है, जा टमटम से जल्दी पहुँचा। अरे, जात रहे बाथरूम यार, बड़ा दिक्कत होती है जान। ठीक है। साहेब, आवा है नहीं, कल्लू। कल्लू कहाँ है, उनको बुलाओ। साहेब तो घर में लेटा बाटेन। अरे लेटे हैं कि बाहर गुंडई करके आए हैं, बताओ, मार के इसका पैर तोड़ दिए और आके घर में सो रहे हैं। नहीं साहब, उनका हम नींद के गोली खवाए, उनके नींद ना आवती, बिना सोवत बाटेन। देख लो साहब, झूठ बोलती हैं ना। वो तो दिख रहा है, साफ साफ झूठ बोल रही है। अपने पति की जान तो नींद की दवाई खवाए के सुलाए? नहीं, बात तो सही कहा था। अरे कहाँ है, उनको बुलाओ बस। साहब, ना विश्वास हो, चला देख ला, मगर वो नींद के गोली खाई सोवत बाटे, उनका थोड़ा दिमाग कम सही रहत ना, इबने हमका 24 घंटा डॉक्टर कहे बाटे सोवे का, ना विश्वास पर चला दिखा देते हैं। कम दिमाग रहत का हमका मरिए का? देख लो साहब, कम दिमाग रहना, इबने हमका मारे नहीं। कब तोका मारे ना? 24 घंटा हमरे साथे हमरे घरे बाटे, कब से तोका मार दे? सबेरवा। एक काम करो, उनके पास लेके चलो, ज्यादा मुंह मत चलाओ। हाँ, चलावा, साहब आवे, दिखावत ही हम। देख ले साहेब। ये बताओ, तुम्हारे पास अब अकिल ओकिल है कि नहीं? बताओ, अगर ये नींद के गोली खाए होते तो बिस्तर पे लेटे होते, ना कि जो है जमीन पर। ठीक है? साहब, ये देखे नहीं है हमको तो ना, ये भी नया जान का, ये हरियर लड़का है नहीं, ये कहनी एक्टिंग कर ली। हाँ। अरे नहीं साहब, असल में घूमे जात रहे, इनका हम रोकत रहे, मानत ना रहे, इन्हें पानी में घोर के इनका पियाए तो ये ओलर गए नहीं, वो, अब ये तो हट्टी कट्टी शरीर हम थोड़े उठा पाओ। ज्यादा बहाना मत बताओ, ठीक है? साहब, आप इनका दो डंडा लगाओ, आप उठ के वहीं बैठो। ए साहब, मारे जी, ठीक बा, ऐसन बोला ले इनका। और जब लड़ाई झगड़ा भय ना बा, कितना तो रिपोर्ट उपोर्ट लिखाया बाटे, का तो पी के ढनगा रहा हो बे। अरे यार, तो ये साहब देखा था कैसे सरासर झूठ बोलती हैं। तुम शांत रहो, एक काम करो, इनको उठाओ, नहीं ले चल के तुम दोनों को बंद कर दूंगा जेल। एक काम करो साहब, आप उठा लें, जब ना विश्वास पे उठावे फिर। क्यों बे, हे, कल्लू, ए, उठ, ए बे। साहब, मैं जितना खर्चा बा, उतना हमका पैसा इनसे चाहिए। और दवाई में जितना लाग बा, वो जितना लागे, वो सब। एक काम करा, गवाही वही लिए के आवा, तो जब केहू सबूत उबूत हइये ना बा, मार। का बतिया, कैसे पुलिस उलिस आई गया है? जौन मैं गोड़वा तोड़े है, और का है का? क्यों बे? हाँ, बुलाई गया हमारे पास। मतलब गुंडई कर रहे हो, हैं? रास्ता बिरास्ता चलते हुए आदमी को मारोगे? बताओ, इतना मार दिया, इसका पैर टूट गया है और यहाँ पे हाथ में खरोंच आई है। क्यों बे, ज्यादा गुंडई कर रहे हो? साहब, हाथ ना लगाएं। ये बताओ पहले, आपके पास का सबूत है? हैं? का सबूत है? ये जाकर रिपोर्ट लिखाए तुम्हारे खिलाफ कि हाँ, तो हमहू लिखावत है रिपोर्ट, हमहू रिपोर्ट लिखावत है कि हमरे घर में डाका डाइन। देखिए साहब, देखिए, आपके सामने कैसे बोलता है। अरे, हम कतौ गवे ना रहे, हम तो पते ना, हम कैसे हियाँ पड़ा रहे। हाँ, कैसे पड़ा रहे, देखे साहब, नाटकबाज के देखे। ये बताओ, हाँ। तुम ज्यादा अपने आप को होशियार तो नहीं समझ रहे हो? होशियार ना समझत है साहब, ऐसे केहू के ऊपर आरोप नहीं लगा सकते ना बगैर सबूत का। एका जान लें, अबे आपके यार। पास अगर सबूत होए तब हमरे ऊपर आरोप लगावे। अरे हम तो सबूत है, कहत ही बारे है। अरे। तो हमहू कहत ही चोरी हमरे घर में करे बाटे। ऐसे नहीं मान, अभी 151 का चालान कर दूंगा, जाके वहीं अपना केस लड़ना है, ऊपर से जो है अपना वो कराना, जमानत उमानत। साहब, एक गुंडई करती मारे, आन का ले चला थाना, हुई आप ऊपर हम चलते हैं। अरे, ऐसे कैसे ले चला जी थाने? सबूत है, गवाही यहाँ गाँव के। हाँ, बुलावा गवाही। गवाही बुलाओ, चलो। रुको, फोन करते हैं। हाँ, हाँ, गवाही बुलावा। अभी दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। गवाही दे देंगे ना तो ठीक हो ना, जनता लेके साहब। अरे यार, तुम अपना काम करो, बाकी काम हम खुद कर लेंगे। और साहब, अगर गवाही ना देना, इनका आप सही सही मारा जाए। अरे अबे, का झूठ झूठ मारे हो का? तो शांत रहो, बुलावे दे इनका। उनको बुलाओ तो एक जने ना, चार पांच जने हैं गवाही, जे जे देखे ना। हाँ, हाँ, बुला तुम लोग जो है कानून को एकदम खिलवाड़ समझ लिए हो। जब मर्जी है फोन टनका दो, चले आओ, रिपोर्ट लिखा दो। आपके द्वारा डायल किया गया नंबर नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर है। हाँ, तो का भा? तो क्या बा? और किसी के पास लगाओ। हाँ, हाँ, जौन चार पांच जने कहा था, बुलावा ना, देखित के हन चार पांच जने। झूठ बोले के ठेका लइ लेहे बाटे। उन्हों डराए धमकाए होगा ना? आए भाई। अरे, मैं गवाही देबा ठीक ना हो। हाँ, पूरा गौना हमसे डरात है, हम कहूँ डाकू वही ना। मेहरारू कहती नहीं आता कि हाफ माइंडी, हाफ पागल है। हाँ। नहीं, साहब आपके सामने कहे कि नाहीं? हाँ, हाँ, कहे। हाँ, तो दवाई चलती बा, ठीक बा, करंट लाग रहा बिजली के, ही बिना थोड़ा दिमाग कम होइ गया बाटा है। अरे, एक काम करो, तुम मुंह बंद रखो अपना। झूठ पे झूठ पूरा साहब बोलत ही। फटाफट यार, तुम गवाही लेके आओ। अगर गवाही द्वारा डायल किया गया नंबर नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर है। बोला ले, सब साहेब सरासर झूठ ही बोलत बा। ई पियत दिन रात पे बोच रहत है। साहब, हम दारू पिए ही, आप देखत हैं। साहब, दो तीन डंड लगाओ ना, सही सही जब बता दें तो बताया। तो ये बता, साले, ये जो है पैर अगर मारते तो सर में भी मार सकता था ये। साहब, मारे सर में, हाथ से रोक लीन, देख ले जा। हाथ ना टूट, गाँड़ टूट गया ना। मतलब, हम अगर सिर पे मारी तो लाठी, तो तोहार हाथ टूट न जा, हाँ? पहले शांत रहो। एक काम ये बताओ, जब ये तुमको मारे तो पहले जाके क्यों मेडिकल नहीं कराया, जाके पट्टी करा लिया बे? अरे साहब, पिरात रहन, चली ना पावत, का करी? मेडिकल रिपोर्ट दिखाओ इसका। हाँ साहब, पर्चा बा हमरे लगे दवाई के, मेडिकल रिपोर्ट सरकारी ना करे, प्राइवेट में करे ना। पहले जाते हैं कि ऐसा कुछ मैटर होता है, पहले सरकारी में जाते हैं। पहले जाके एप्लीकेशन लिखावा जात है थाने में, हुआँ पुलिस के सामने, पुलिस देखे चोट लाग है कि नाहीं, ओकरे बाद हुआँ से होम गार्ड लिया जात, जौन आटे सरकारी अस्पताल, हुआँ होत मेडिकल। अरे तो साहब, आप खोल देते पट्टी ना, आप देख लें, चल के मेडिकल करा। हाँ, अब मेडिकल हो जाए। झूठ बोले ठेका ले ले यार। झूठ ना बोलता है, ठीक है ना? तुम्हारे यहाँ हम गवाही लेके आओ नहीं। हाँ, जा, गवाही लेके आओ। साहेब, आओ तो हम गवाही देते जा बाटेन। बतावा साहब का, हमका कल्लू मारन कि ना? कब तोहका कल्लू मारेन यार? तू तो यार पी के ढनगा रहा, तोहका हम छिदाए के लेके गए, तोहका तोहरे घरे पहुँचाए है। अरे यार, का झूठ बोलता है भाई? कह रहे गवाही देबे ना, मतलब कल्लू तोहका, मतलब कह दे डरवा देन का? हमका कल्लू कहाँ डरवइहैं यार? कहत रहा जानत हो कि लिखवा दे जानत हो। ए बे, गवाही दे। अब तुम्हारी सारी बकवासें खत्म हुई। साहेब, ए बहुत पियत हन दारू जानता, होश में रहते नहीं। अब मतलब कि वो सारा इल्जाम लगावत हैं कल्लू के ऊपर। साले, तुम जो है अपना खुद गाड़ी ओड़ी लेके गिरे हो, बता रहे हो दूसरे को कि मतलब सर हमको मारे हैं, हैं? तुम ऐसा करोगे? ऐसा किसी को फर्जी फंसाओगे? साहेब, इस तरह तीन बार गिर चुका है। नो, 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 नो। चलो जेल में तो बताता हूँ तुमको। जो 420 का केस लगाऊंगा ना, केस लगाऊंगा तुम्हारे ऊपर ना, तो ये करना भूल जाओगे तुम। का यार भगत, तू इतना झूठ नहीं, मतलब कि बोल देबे यार, हमका विश्वास ही नहीं रहन यार। मतलब, अपने कहे के, वो अपने जानता। हम का कहे यार साहब, ये हमको फंसावे चाहत हैं का अबे? अब तुम्हारी बात पे हम विश्वास नहीं करेंगे, ठीक है? साहब कह रहे हैं गवाही देबे, भाई बदल जाता हूँ। गवाही, जब तुम्हारा जो है सहूर नहीं सही है तो बता रहे हो दूसरों को, तुम खुद फराड हो। एक काम करो, चलो जेल तो बताता हूँ तुमको। राजा साहब, गलती हुई। नहीं, नहीं, 420 का जो लगेगा ना तुम पे, चलो बताता हूँ। राजा। जा भगत, हमरे घर में झगड़ा लगवाए रहे ना, अब जा जेल के रोटी खा, जेल खावा उ है। अब हमार घर सुरक्षित रहे, पूरा गांव का वही तोसी सेफे रहे।